अरे दखिनहा, ई का गुस्सान बाटू हो आज? जिज्जी, जो आज कल्लू मिल गए ना, तो वह मार मारब, वह मार मारब ना बांध के कि वो नहीं का जानी है। अरे ई काहे हो दखिनहा? जिज्जी, अब यह देखो, हम चली गए खेते, कल्लू रहे घरे, गए उनके का बोलते हैं, खजुरहा काकी कहिया लौकी तूर दिन, पेड़ उखाड़ दिन, वही करती आई खजुरहा काकी हर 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 हर, जवन पाई है तवन बोली है हमार जिज्जी। आय रे मैया, ई करेठवा के का होई गे? एकरे का मने भूत सवार है। हमार जिज्जी कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत है। जैसे वका हमार जिज्जी के कुछ कह के खवाए हुए। हाँ, घर के बतिया तो कुछ मनते नाई हमार जिज्जी, अबही पेहटा भरे का है, लेकिन कौनो बात हमार मानत नाई। जवन कही तो ओकर उल्टे करत है, और पट्टे जवाब देत है, और सोलनिया तो हमार जिज्जी हरदम मारत है। जी, दूसरे केहू के नहीं, हमें अपने बूढ़े के ऊपर है शक। आई, आई आग लागे जाए हमार बहिनी, तहार बूढ़ा जैसी हई ना, दुनिया में केहू के बूढ़ी ऐसा नहीं होई है। का होई गे दखिनहा, का होई गे? के का कह दीस? नहीं, क्यों कहिस बात है? ई बताओ, तू कहाँ गए रहे हो? कहूँ ना यार, ये चौराहे चला गए रहन, कौनो काम हो तो बताओ। बिहान से रोटिया बनाए दिए, एक बात तू जान लो, 72 दफा कहन कि धान कुटाई लो, धान कुटाई लो, लेकिन तोहरे सफत नाई है, जाने, बिहान से वो रोटी बनाई दिए। भाई देखो बनवारी, रोटी तो खाइए ना, रोटी आपन तू धरे रहो, समझे कि नहीं? चाहे जैसे इंतजाम करो, कुछ नहीं है तो दखिनहा से मांग लाओ, ललका से मांग लाओ, कौन से मांग लाओ, दुई खुराक, समझो कि नहीं? दुई टाइम बन जाए, समझो? और ऐसा ही जोते होते में बाझा है, तब लेके आवत रहा, जौन है धान वान कूट जात रहा, वैसे ही धान वान कुटाई नहीं ध्यान देते, ट्रैक्टर वाले दावा या जोते हमा कुल में बाझा है। तो तोहरी दाई ऐसे सब करत है। अब यहाँ बगलिया चटकन है, यहाँ कूट के गा है, और वहाँ जोतत है, बोवत है और निरावत है, काटत है, करत हो। ऐसा है, देखो, अब हम सिपाही सुपाही करे जाब ना, केहू ट्रैक्टर उट्टर आके, जानी कि नहीं, वो ढेकवा उखाड़ा धरा है, अभी चलो का साल दी और कूट रीन करो घरे, समझी कि नहीं? अरे बड़की जिज्जी, काहे नहीं सलवाई ले तू, बड़े जने कुटी है। हाँ, हाँ, ये नहीं ससुर पतोह कुटी है, फलाने ना जाए किनारे, हाँ। यह चौराहा, वह बाजारी, वह होटल, वह दुकानी, खाली मचकुल्ला मारत हो। मचकुल्ला नाई मारत रहे, तुम्हें ऐसे दूसरे काम नाई दिखाई पड़त, तुम खाली अपने काम दिखाई पड़त है। बैठा हुई घामे महिया गोड़त रहे, बस की बस आई जाए, तब घरे आई। अब बाद में तुम पता चला कि हमारे लिए चौराहे के बसें खराब हो गए, तब आयन घरे लौटियन, का करी? के करे लिए बस अगोरत हो? कौने काम के लिए बस अगोरत हो? वहाँ गए रहो, क्या आवत है तहार? भैया भौजी आवत है, हमें फोन किए रहे कि आई थे, मिल लियो, सामान वामान है तो जौन है ले चले पड़ी। तुम कहे ठीक भैया, बोल लिया भाई। ठीक है, बनाई, बनाई पाई, एक बात तुम जान लियो, हाँ। खेते काम कर, दुठू चौवा देखत, घर में भाता भात आई थे, बनाई थे, तो खिचड़ी बनाई थे। और तू तो ये चौराहा चला, चाय समोसा पकौड़ी काटत, तू ही बनाई खवायो। देखो, ये आदत तो आज ठीक नहीं है, समझो कि नहीं? हरदम चिल्लाई ना करो। आवत है तो देखो, इज्जत करो। केहू आवत है, कहूँ केकरे यहाँ जात है केहू, तो बहुत कुछ जान के जात है, अपनापन समझ के जात है, समझो? सबके यहाँ भी रही है। अगर वो आवत है तो कुछ जान के तो आवत है यार। हमारा आदत, हमारा आदत नहीं ठीक है, तारा आदत ठीक है, तो आपन वही मड़हला महिया बनाओ खवाओ न, हम नहीं बनाए खवाए पाई, हाँ। यार, का सोची है, हैं? वस तो बहुत मोहात ही। और ये जो का सोची है, बताओ, आखिर में तू इतना टेढ़ वेढ़ बोलत है यार, हम तो ही नहीं सोचे रहे तू ये बेकदरी करबो। हमारे साथ बहुत नीक नाई के जाने रही तो वहू खूब भूजे रही। अब दिल्ली बम्बई कलकत्ता भी राजा थी तो भले मोहात ही फोन करत थी, नहीं तो जब दखिनहा बहिनी सुबहिया जो बनाए लेती खाना वाना तो सोझवा के ना बनाउती। अरे तो कब्बो तू हमसे कहियो, तू तो हमेशा ना ये खाली बड़ाई कहियो, हमरे भैया भौजी ऐसे, हमरे भैया भौजी ऐसे हैं, ये मोहात ही, मोहात ही, आज कहा थी कि जो है, बनौते खियावत नहीं रहे तुम्हें। हम इन्हा कह देते, यही लगे हम आवे नहीं देब अपने घरे। की एकर? हमार भैया भौजी हुए? अरे, इनके ऊपर चला जाओ, यही लागे। चला जाओ, देखो, आए ना कहबो बसा। हाय रे, मर, तू पहले काहे नहीं बतायो, भला भाई नहीं कहे? नहीं, नहीं, मना कह दी थे, यही लगे, लाओ, फोन लाओ, मना कह दी थे। हमरे यहाँ केहू का जरूरत नहीं है। अरे नाई, नाई, हे झिनकू बप्पा हे, अरे हमार बाबू ऐसा ना कर लल्लू, चला जाई, चला जा, हमरे भैया भौजी आवत बाटे, घाम बहुत बाटे झिनकू बप्पा, ना हुआ तो चला जाओ, मौरिया का टउआ बनाई लियो और बैठाई लाओ। अच्छा, तोहार भैया भौजी आवत हैं, तो मौरिया जी के ऑटो बनाई ली। आई हे झिनकू बप्पा, गलती होई गई झिनकू बप्पा, चला जाओ, जाओ झिनकू बप्पा, जल्दी जाओ। हमार भैया भौजी दादा, अरे बाप रे, मरहो बरिस पर हमार भैया देखाए परे दादा। जाई, जाई, जाओ, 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 झिनकू बप्पा, जाओ, जाई पट से चाय वाय अदरक वाली खूनी के बनाई। तोहरे बाते तो जाइत ना, लेकिन अब का कही, हमें आपन इज्जत देखे के पड़त है कि अगला हमरे घरे आए रहा है, समझो? हमरे तो, हमार तो लड़ाई हम नहीं चाहते कि केहू तीसरा जाने। अरे झिनकू बप्पा, सवारी, हे सवारी, गलती हो गई झिनकू बप्पा। अरे दखिनहा बहिनी, आज तो हमरे ना खुशी का ठिकाना नहीं है। अरे, अरे हमार जिज्जी, बहुत दिन होई गए कानपुर वाली भौजी से नाई मिलन, तो हम तनी मिल लेई, तो वही लागे जाई, बहुत सुंदर रही भौजी। जरा ओरा देख के तो हम दोनों हरियाई जात रहा, और भैया बहुत नीक रहे। अरे दखिनहा बहिनी, एक एक पैकेट टाफी, बिस्कुट, नमकीन, अरे हमार बहिनी एतना सामान लावे, कपड़ा, धोती, पेटीकोट, ब्लाउज, अरे हमार बहिनी चुड़िया, बिंदी, सेनुर, बक्कल, जूरा हमार भौजी लइके आवे, एतना मोहाए हमार भौजी। आज तो हम उनके लिए आपन जियरा निकाल के धई देई रे दादा।